Oh no! कहो सरदार, का यार और घूमत है? का करी यार, तोरे मुड़वा बैठी। इतना दिन भया सरदार, एको माछी मारा? माछी मारे खातिर ही जंगल में आई, यही भैया है यार। हाँ, तुम लौबे करबा। कौन माछी मारे खातिर जंगल में राज करता ही? क्या पहाड़ा वाली ये माई किया बे यार? ओ दिन करन लिया है कि गदहा मार देन उल्टी। का ससुर के हाथ शेर मारी? हम तो खुदे सियार ही, शेर शिकार करब रे। तब का सरदार बना है निपोरी? और का तू सब सोचे था तुमका सरदार बनाई क्या? आई! मार देब जौन बोली मछली इनका समझावा। अरे सरदार, अब से तू सबे ये नपोरा फाने रहबे, कुछ और आगे सोचबे कि बस ऐसे नपोरा अब से मारपीट करबे। और ओकर टाना टहा लोड बा, अब भाई निकरिन जा कनपटी पे का गोली, हैं? निकल गया क्या? निकल गया का भाई? निकल गया तो मर गया यहीं। अरे नाही, अहिन करा। ये बंदा ठीक कहत बा। हाँ। जब से सरदार भया तो कोनो उखाड़ी उखाड़े, कब एक माछी मारा। हमका अब ई लागत बा कि सरदार तुहिन बनावे पड़े, हमका चेलक बनावे पड़े। आ ज्यादा बोल दिए, इनका तो एक ही गोली मारा भाई, तो ओकर डबल अरे गोली देखा, लोर बनाई मारा भाई, टाइ टाइ फंस हो जाई हम। हाँ, वही बड़ा तलफ मार को सूद दूध होई है, तो इनकर मुँह लगा दी सरदार के, मुँह हमार कहा के मतलब बा, चंदन के लकड़ी तो पूरी कट गई, अब कुछ बचत बा नाई। तो एकर बाद अब चला, एकरे बाद अब ऊखी के चोरी होए, ओकर राइस मिल पहुँचावा जाए, समझा? कुल छोड़ के आई गए ऊखी। कुल छोड़ के आई गए ऊखी पे? और तो का चाहत है ससुर? जाई मनवा के लकड़ी काट के लेके आई, मनवा के लकड़ी इस बगली करवाई रहे। ए, कोनो बड़ा काम कर रहा है सरदार। कोनो बड़ा काम करता है सरदार, उनका तो समझावत है, समझावा जाए। समझत नहीं है। का चाहता है, नारायण साहब, कोई मर गया, बड़ा काम कर दिया। ए, कोनो बड़ा चीज हासिल करा हाँ, जाए ए। यार। 500 ऐसे गिनत गिनत थक जावा जाए। सरदार, मनी, मनी। अच्छा? मनी। यानी हमरे रात, हमरे से तो रात रात बहुत होशियार है जो है यार। का कही? हाँ सरदार। हमरे ऊपर कितना इनाम रखा बा, रखा गवा पकड़े की? 5 लाख। 5 लाख? हाँ। अच्छा, एक काम करता, हमका पकड़वाई देता, 5 लाख नहीं लेते। तो तू पकड़ा जाए तो हमका छपवाई देबे। हाँ? तू पकड़ा जाए तो हमका छपवाई देबे। पकड़ाता ही मान, जवान गोली मारा, मारा भगवत ही कह दिया पछुआ से। समझा? एक काम करा। हाँ सरदार। बहुत दिन होइ गवा हमका लड़की देखे, जंगले में रहत रहत लड़की के दर्शन नाहीं होत बाटे। और ओकरे बाद एके रही हमार सेटिंग, वो ब्लैक लिस्ट नंबर चाप देहे बा। और जल्दी जा, तुम्हार लड़की गाँव केहू के लड़की होई, झम से उठा के लेके आवा उनका। और ज्यादा यहाँ वहाँ रोवे वोवे, ज्यादा बाहर भीतर करे, तो उनका वही चपहड़ दी है। जा जल्दी। किथा से? किथा से? हाँ। अरे सरवा, छफेरा ले रे, किथा बदे तो आई? छफेरा कहिया काम आए यार? जा, जा, जल्दी जा। ले सरदार। जल्दी, तुरंत जा, जल्दी। इसे न मिले तब? हाँ? इसे न मिले तब? जैसे न मिले, बताओ हमको। हमार कहे के मतलब ई है, जैसे न लड़की मिले, हाँ। कोनो दुल्हन बलहन मिल जाए, वही उठाई ले आओ। दुल्हन बलहन का सोचत है, हम उठा खाना खाब, चापा मारी हिमपुर जिया गया। अरे ए, सरदार। गरमान चला, पहले जोन कहे उनका करा। जा, चला जा। नहीं, जवन ले आओ, बढ़िया ले आओ। हाँ। हाँ। बढ़िया चीज, बढ़िया चीज। बढ़िया मतलब ई ना, बूढ़ ठेल उठा लो। हाँ, तही कॉपी न बनाओ, नहीं मारब तो एक ही गोली चंदन में उड़ गया भाई। चलिए। हाँ, चला, चला। ऐसे तो खास कर रहा था। बस। अब राज करब। देखी थे, कमर हमका जंगल में राज करे से मना करत। आवाई उन्हें आयन ना, इतना लेट होई गे। कौना वो आवत का रे? चपहाड़ी में आई क्या? चल देखे पड़ी, हमका लागत मरी की का। Oh no! इतनी बड़ी बड़ी बरसीन रही, कोनो काट ले गए का? हमका लागत है कोनो काट ले गए। का? घास काटे गइले रे दिदिया, घास काटे गइले रे दिदिया, और धनवा के अरहर में घास काटे गइले रे दिदिया। दिलवा ले गए रे राजा बोतल में भर के, दिलवा ले गए रे राजा। आ उस्ताद, आओ, आओ, मिल गए, मिल गए, मिल गए। खड़ी, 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 खड़ी। खड़ी हुआ। कट्टो ले आपन। तू सब के है? तू सब के है, बतावा? चल, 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 मुरा। तू सब के है? छोड़ा, छोड़ा। अरे, हम सभे के ही बताओ, चल। छोड़ दा, प्लीज। चल। प्लीज छोड़ दा, हमार छोट छोट लड़के घरे हैं। अरे, छोड़ देब त हमरे सरदार चाप दही हमका सबका एकदम से, कहानी खत्म हो जाए। सरदार हमरे भेजन, कहन कुंवार लड़की पकड़ के ले आओ, हम सब पूरा गांव छान मारे। मोर भैया, प्लीज छोड़ दा, मैं हमार नान नान लड़के रोवत है घरे, प्लीज। लिखिए सरदार। लड़कियां हैं तोरे? लड़कियां हैं? हाँ, हमार लड़कियां हैं। शादी भे लड़किन होए? अरे शादी होते मान, अबे तो नहीं दिखात बे यार तू। इनका लाई चला सरदार के पास। कितना पुसवा चाप देंगे गोली। प्लीज छोड़ दे भैया, प्लीज गोड़े गिरते हैं, हाथ जोड़ते हैं, छोड़ दे। चला, चला, चला। बहुत गोड़े, तू तो गोड़े गिरता हूँ। प्लीज छोड़ दे। गोली मार दे सरदार, लाई चला। सरदार हमका सब खड़े मारे ही, उड़ गया हम सब। प्लीज गोड़े गिरते हैं, हाथ जोड़ते भैया, प्लीज छोड़ दा, छोड़ दा। चला, चला, इनका बहुत होई गयो। छोड़ दे प्लीज। हमार नान नान लड़के रोवत हई, छोड़ दे प्लीज, छोड़ प्लीज, छोड़ दे, हमार छोट छोट लड़के इंतजार करत हई। अरे लड़किया न फड़किया, भाई सरदार चाप दे हमका सबके। प्लीज भैया। अरे यार, गोली बहुत तगड़ा। अरे यार घर्राऊ, बहुत तगड़ी गोली चली यार, हमका लागत बा। लागत सरदार खिसिया के मार देन का? अरे यार सरदार। क्या बात है, क्या कबूतरी पकड़ के लाया हो भैया तुम लोग? छोड़ दे भाई, प्लीज। अरे अच्छा, ओका पकड़े यही छोड़े खातिर। बहुत मुश्किल से मिली नहीं। अरे तोहका से जानता है का मिले अब? अब तोहका से के इनाम में देसी सारी खिया। चला जल्दी। अरे ठीक। अरे बहुत बढ़िया तो रहा। जाने सरदार पूरा गांव छाने लेकिन यही पाए। अच्छा कुआर ना मिली? कुआर ना मिली, यह हाथ वाला लड़किया व्यक्ति। लागत है माइयो सब शादी हुई, कौनो बात ना। कौनो बात ना है, ज्यादा मत। ए भैया छोड़ दा, हमरे छोट छोट गदेला हाँ, दूध पियत है ना बेमार लड़किया, रोवत होइए। प्लीज भैया। देखे बाढ़े है कायदे से नहीं। हाँ, बरहान बा, बरहान बढ़ी तो रहा। छोड़वा दे प्लीज। ज्यादा बोलबे देख, लगाओ मुँह मारा पार हो जाए। बड़ी मेहनत से पकड़ के लाई है, चला दिन ढेर के। कब्बे से चपर चपर बोलती है। नदी गाड़ू, भगवती गाड़ू, छोड़ दे कहत है। दोनों गाड़ू। पार्टनर हमारे नदी गाड़े बोलता है। हमरे वो सुनी ही ना तो मार जाइए। सरदार होते ना, अगर हमरे वो 20 गोली मार दे होते, झलंगा हो जात तोहर। छोड़ भैया, अगर हमरे वो सुन लेही ना तो मूड़ी उतारी देही, कहत है, मूड़ी काट लेंगे। काट दे हमका सबका। हाँ, कि छोड़ दा। देखत है। अरे हम सब छोड़ देब, सरदार अही हमका सब चापी देही, कहानी खत्म हो जाए। अच्छा, वो कहाँ चला गए? हमका लगा मूती मारन का सरदार इनका देखते में। लगा लड़की देखे उनको मुक्ति आएगी। लड़की देखे तो ठीक है, तो मेहरारू आए राजू। अरे वो सेम टू सेम होगी। सब मूत मारन। लगा मुक्ति आएगी। छोड़ दे प्लीज। हे मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। हे भगवान। सालन के कहे जा कुंवार लावा, लेकिन इन्हें लेहे आए नहीं तो शादीशुदा। का हम बताई? लागल लड़की देख लिए सरदार पागल होइ गए। पागल होइ गए हाँ ये। दीवाना होइ गए। हैं? दीवाना होइ गए। लड़की का, उस तो मेहरारू लड़की देखो सन ते हमके हार्ट अटैक होइ गए होता है। मुँह तो मेरे भाई बहन देखते ही मैं। मुँह तो मारे ही और मैदानों कहीं मारे ही। अरे! चल, चल धोआओ सारे, चल धोआओ। चापा भी है, गोली मर गया बे, 12 फायरा है। कम से कम दो ये छोड़ दे, तोहार कहानी शांत हो गया है। तो का करे गिरा है? एका जान जाया। ये सरदार। कहाँ लापता रहे इतनी बेर, हम सब बान्हे छान्हे अकेले। अरे यार भाई, मुत्ती आई गई रही यार। अरे। सरदार, प्लीज, हमें छोड़ दे सरदार, प्लीज। हाँ। प्लीज, हमें छोड़ दे, हमारे छोट छोट लड़के रोवत हैं, दूध पिए भी तो, प्लीज। तो के कहे छोट छोट लड़के तो कहे हवा की? आई। ए! सरदार। सरदार से हमरे पूछे है लड़के हवावत की? इनका इतना दिमाग ना, जब शादी बियाह हो जाए, लड़के बच्चे थोबे के। तोहरे से एक वजह से, तोहरे से एक वजह से इतनी आबादी बढ़त गया। छोड़ तो कहा कहीं नदी गाड़ू। तब भाई मोदी सरकार कहे है, दुइ लड़के ज्यादा होया ना, और दुइ लड़के ज्यादा होया देवा, तो राशन से नाम कट गया है। सरदार, ई कहत ही? का कहत है? एकरे बहिने दू लड़के होइ गए हैं, अब पूरा सिस्टम सब नवा दिखा देबा। आगे चल के हम जानत ही दू तीन दर्जन होइ जाई। इधर जो मर्जी बा, हुआ होता है, निपोरे से मिले राशन। अरे सरदार, तू तो बिगड़ गया, तोहरे बतिये कहा था ये, तू ही कहा मोदी सरकार कहेन दू लड़कियां होवा के चाही। अरे यार, जो सरकार कही उसका पालन थोड़ा करती है जनता, तो कैसे बात करता है राजू? हाँ, लेकिन अब पकड़ के लाई, छोड़बे नहीं करत, तो कहाँ से होबे? सरदार। का बा? छोड़ दो हमें, प्लीज। प्लीज छोड़ दी? ना, लड़के दूध पिए बदे तो पकड़े ही छोड़े खातिर, ज्यादा बदमाशी करू नहीं, खड़ी रहू शांति से। दूध पिए बदे रोवत ही, प्लीज सरदार, छोड़ दो। ये पूरा गांव छानी मारे, ना कौनो लड़की मिली ना, ई देखान खेतहारी में। अच्छा। इनका कहे पकड़ा ही, कौनो लड़की से कम ना आया है। का खेतहारी में वॉलीबॉल खेले आए रहू का तू? हम अपने वंशी ना बहुत सारा पैसा देवाई थे, बहुत सारा गहना। प्लीज हमें छोड़ दा। तो का हमका से के किडनैपर समझती है का? बहुत सारा पैसा, बहुत सारा गहना देवाई देबू। अच्छा, रह जा, रह जा, रह जा। छोड़ दे, कहा था। रुक जा, रुक जा। कितना पैसा देवाई देबे बोल? एक पेटी देवाई दे। अरे ये सरदार, एक पेटी बहुत होता। एक पेटी बहुत होता। कई करोड़ होत है लमसम? हम ना जाने, लेकिन एक पेटी। अरे एक पेटी के मतलब यार, अरबों खरबों के रुपये की बात करा यार। खरबों कितना होता है यार? खरबों यार, एक बात गिने जाए त पता लागे ना। अच्छा। ए सरदार। हाँ सरदार। एकरे बात का होए? छोड़ दे, प्लीज। अच्छा, ये बताओ, सही से बताओ, ईमानदारी से बताओ, तीनों जने में से के तोहका जमत ही? बोला। वैसे सबसे निक हमहिन लागत है। नहीं, नहीं, प्लीज। अब का हमार थू सुअर काहे का यार? ई तो सबका नहीं आए देस। वो तबीयत खराब हो गई। तबीयत खराब होई तोहार? हमें छोड़ दे, प्लीज, सरदार। छोड़ दे। करे ससुरुआ। इतना टाइट तो बांध दे है। ए, ढील कर, ढील कर, ढील कर। इतना मार चाम है। भाग जा, हमार गारंटी नहीं है। हाँ? गारंटी नहीं बे ना, चप, हम मर जाबे, जल्दी खोलो लड़की की। हाँ, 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 रोवा ना, रोवा ना, रोवा ना। खोल दे ले। ए, देखा। हाँ? खोल देत ही, जिम्मेदारी हमार सब खत्म होत बा। ये बात है कितना? हाँ? भागे ना, ईमानदार लागत बा। एकदम पक्का कसम खा। हाँ, दूसरे को माई कसम खा। कसम से ना भागे। कसम से भागबो? हाँ। तो एक काम बा, शादी कर ले तू आज चल के। हाँ? चला सैफाबाद वाले मंदिर में हमार तोहार निकाह पढ़ाई जाई। हाँ? तब का करबू? मुसलमान है का सरदार तू? हाँ? मुसलमान है का? नहीं यार, अगर मतलब निकाह मतलब कि मतलब जयमाला सही है, आवा। वह हमरे वो आवत, हाँ, देखा वा। क्या? हाँ। अरे, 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 पकड़, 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 पकड़। अरे, तेरे पकड़। ना चली गई, कहाँ था सरदार चली गई? कहाँ रहे निपोरी? जिन छोड़वावा, छोड़वाई दे। अब ही मारी हम पहले बताए, हमार जिम्मेदारी हमार सब खत्म बा। पकड़ा। करिया ससुर हुआ। ए, पहले पकड़ाई दे यहाँ। दोनों हमारे लगे बा। ओका का हड़काए, यहाँ का करे, कहे छोड़ दे। ए, एक काम कर, गाड़ी में बोली। चाबी दे का सरदार के? भले दोनों दे दे यहाँ। ए, लेकिन यार, हे, एमे गोलिये बा कि ना? गोलिये निकाल ले यार सरदार यार। बहुत दिमाग बा। सरदार, गलती होई गिल। गलती होई गिल। दे दे, ओकर बाद पूसक पत्ता गोल कइ देही। सरदार बना है, ऐसे ही आए। गोलिये भर के भाई चापा बेहरिये से निकरे, ओहरिये से। ए सरदार, एका जान जाए। झगड़ा लड़ाई जिन करत जा, एकरे बाद का होई? चला, जवन होई के, जवन होई के, खत्म, एकरे बाद चला। चला, निपोर चाटा सारा।